राम, जय क्लाइमैक्स राम। अभी बाकी। अरे पंडित जी, पालागी। अरे हम आपै के इंतजार करत रहे पंडित जी। मस्त रहे भैया राजा जी। का हो, बोला? अरे कल सुबेरे कलसा बैठावे के, माता जी के नवरात्रि है, जनते ही हैं। हाँ, हाँ। तो जान ल कि हम दिन में बहुत बिजी रहे, ड्यूटी से आए, अब 9 बजे बाटे, तनके कुछ सामग्री हमार चल के 2 मिनट लागे लिखवाए के। देखा भैया, आज हम दिन भर जजमान थका है जाने, सबेरे से जौन बा, अबहीं की फुर्सत पावा है जौन बा, ई जान ले कि लेज ही लागी बा। रचके हम घरे जाते ही पानी सानी पियब जौन बा है, और थोड़ा कपड़ा उपड़ा उतारब, सोहतात तब, नहीं तो एक काम करे, दूसर पंडित के मिले के पकड़ लेना भैया। अरे महाराज, दूसर पंडित हम ना जाते हेरे, और आप अब घरे जइहें तो हो जाए बहुत देर, 9 बजत बा, हमें आज सामग्रवा को ले आवे, बड़े सवेर हम ड्यूटी जाब तो कहाँ से आप सामान ले आवे महाराज? तो प्लीज आप कृपा करें, चलें 2 मिनट चाय पानी का हम व्यवस्था घरे करवा देता हूँ। आओ चलो, आप। चलो, अच्छा, आओ, ठीक है, आओ, चलो आओ, भाई, आओ, महाराज। अपना आओ महाराज, आओ। आओ, बैठो। राधे कृष्ण, राधे कृष्ण, राधे कृष्ण, सीताराम, सीताराम, सीताराम। ए बेटी, महाराज, पानी ले आओ, पानी चाय जल्दी ले आओ, मम्मी के चाय बना दे तनी कप बढ़िया से। खूब बढ़िया बिटिया, रच के फरचा पानी ले आवा और चाय खूब बढ़िया बनाओ, बहुत थक गए बिटिया। ले बेटी, जल्दी ले आओ, ले आओ, ले आओ। ले आओ, महाराज बहुत थका है। अरे जजमान का बताई, पूरी देहिये टूटत इतना, आज परेशान कइ देहें जजमने ना, हाँ। कि लिखावत लिखावत सबका थक गया है जौन बा बेसैनी। नहीं, अब ये सम्मत का बने पंडित जी कि वही सीजन ही चलत बा। हाँ भैया, हाँ। का करबे, ना केहू के सुनबे तो काल ये सब कहे पंडित दुलराई गए, हाँ, पंडित घमंड होइ गया बा, ना आवत हैं, जाने? सही। ऐसे सबको सुने के बा ना भैया। ले महाराज, पानी पिए। अरे जजमान, एकर जरूरत ना यार, सबेरवा से सब इतना बढ़िया बढ़िया पेड़ा के, मिठाई के, बर्फी खियावत हन, पेटवा एकदम भरा बा, लेकिन अब ले आए हैं तो रच के खाए के पानी पी ले। महाराज, जौन गरीब आदमी के यहाँ बा, पी ले। अरे बहुत बा भैया, बहुत बा जजमान, जौन बा, सम्मान ही सब कुछ है। ये भैया जजमान, हाँ, बैठा जिन, कापी कलम लिया, फटाफट बोल दे, लिख ले जौन बा है। अच्छा, अच्छा। हमरे कहा दुबाइन जोहत होइहैं पंडिताइन ने कि भाई पंडित कुछ लेके आवत होइहैं खाए पिए वाला सामान। जा भैया रचिया, जा जल्दी। बड़ी अच्छी बात कही आप। रुको जरा, सबर करो। बैठ जाओ। बोली? हाँ महाराज, बताओ। 1 दर्जन नारियल। 1 दर्जन नारियल? हाँ। अच्छा, 1 दर्जन नारियल। 2 दर्जन तो पाने के पत्ता। 2 दर्जन पाने के पत्ता, महाराज, बहुत ज्यादा ना होइए? नहीं हो, ऐसे ज्यादा ज्यादा लिखाई क्या हुआ? आधा किलो छोटकी सुपारी। आधा किलो छोटकी सुपारी। 1 पौआ बड़की सुपारी। 1 पौआ बड़की सुपारी। 1 पेवर भोला जर्दा। ई का हो महाराज? अरे, हम पछे आऊ पंडित है तो खाब न सुपड़िया जर्दवा यार। लिखा तू, लिख रे फटाफट। लिखा भाई। हाँ। 1 किलो फूल। रुको जरा, सबर करो। 1 किलो फूल। 2 किलो लड्डू। हाँ, 2 किलो लड्डू। 5 किलो पेड़ा। 5 किलो पेड़ा? हाँ यार, लिखा तो है, तू काहे घबरान है? लिखा भाई, लिखा है ना, जैसे घबरा गया, लिखा। 5 किलो पेड़ा। पंडित जी, इतना सामान है? चला, 5 किलो पेड़ा और? 3 किलो देसी घी। 3 किलो देसी घी? हाँ भाई, पंडित के ओमन पंजीरी भुजबे, पंडित की पूड़ी निकलबे, 12 दिन पूड़ी निकलबे, 3 किलो से ज्यादा ही लगे तो हम कुछ कटौती करते हैं, ठीक है? क्या जुल्म है। 3 किलो घी और? 2 किलो बेसहनी, होम करे वाला। 2 किलो बेसहनी? हाँ यार, ओमन लगा तो पूरा देवता का वो करे के पड़े ना, आह्वान करे के पड़े भैया, लिखे। तो पंडित जी के लागत घट्टा और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। हो गया? अरे अब है बहुत बा भाई, 3 लीटर दूध गाई के। 3 लीटर दूध का हो? अरे भगवान नहाइहैं ना, वही दूध सब होए वही में। चला, लिख दे 3 लीटर। 2 किलो गाय की, भैंसी के दूध। गाय के लिए भैंसी के दूध होए महाराज? अरे जब सब ड्यूटी है, पुजवा सुनई तोरे यहाँ तो चाय वही ना पियोगे सब है। अरे महाराज। लिखे? चला ठीक, लिख दे। भैया? लकड़ी आमे के 5 किलो। 5 किलो लकड़ी का हम तोड़ ले आऊ महाराज, 1 किलो लकड़ी ऐसे ही। अरे तू लिख ले, तोड़ लिया, पावक न पाव बरसा। 1 पौआ चंदन। 1 पौआ चंदन के लगाए? अरे सब जुटिहैं, लगइहैं माता जी की, जितना है सब ठीक ठाक हो, लिखे 1 पौआ चंदन, व्हाइट चंदन, पीला चंदन, 1-1 पौआ चार ठे लिखे, पीला, लाल, नीला, हरा, सफेद, चार ठे लिख दे 1-1 पौआ, हाँ। भगवान, क्या जुल्म है। चंदन लकड़ी आधा किलो। अरे महाराज, आधा किलो लकड़ी बहुत होइ है पंडित जी। हाँ, तो मतलब थोड़ा कम बेसी के लिए, ज्यादा ना है भाई, तो यार कहीं भी ना कहा दूसर पंडित पकड़ ले। चलो ठीक है। हाँ, आधा किलो चंदन लकड़ी, 5 किलो सेव। 5 किलो सेव? हाँ। ठीक है। अरे चढ़ाउबे ना सब जो तुम्हें प्रसाद उरसाद न बटबे, 1 किलो 1.5 किलो थम है लग जाए, ले जाए में घरा दुबाइन जो आती। 5 किलो सेव। 5 दर्जन केला। 5 दर्जन? हाँ भाई, 2 दर्जन थम है लगे। भूखा रही था 9 दिना ना हम। कहो राजू, पंडित जी ही बतावा कि राजू, जौने हिसाब से लिस्ट लिखावत है, शादी ब्याह के लिस्ट लिखावत है, देवी पूजा के लिस्ट लिखावत है, सामग्री है। कहो महाराज, ई बतावा, तू 5 किलो घिउ और 5 किलो मिठाई, 5 दर्जन केला, अरे महाराज, मतलब जे गरीब रहे, पूजा पाठ करी न पावे, आपके हिसाब से ऐसी पूजा होत है? अरे जजमान, भड़का जिन जौन बा, पूजा पाठ में आजकल पैसा लगत है। पहिले रहा 100-50 रुपया में काम होइ जात रहा, अब 100-50 ना, 4-6, 10 हजार रुपया लगत है, जाना। भड़का जिन जौन बा, कुछ तो देवी माई के चढ़े ओढ़े, कुछ पंडित है भूखा पियासा रहा, हम ले जाए खा पियब, और सब तोरे नात रिश्तेदार जुटा रहे हैं गाँव देश के मनई, वो करिहैं। अरे पंडित जी, नात रिश्तेदार के पहिले छोड़ा, पहिले हम देवी जी के बैठाऊ, हमार देखा श्रद्धा होइ चाहिए दिल से महाराज। हमरे शक्ति, हमार परिस्थिति देवी माई जानत है, हमरे पास कितनी शक्ति है, हमरे पास श्रद्धा होइ चाहिए, हमरे पास जितनी शक्ति सोपट वो हिसाब से हम करबे कि आप लिखावत चला जाता, बतावा 1 लाख के सामान तो हम उतना न कर पाई, मतलब गरीब आदमी पूजा पाठ न कर पावे। बात तो सही है। तब एक काम कर, हाँ। अपने हिसाब से जौन हम लिखाए, वही में कम बेसी कइ के लेके आवा, अब हम कराइ देब, आउब त जाने। अरे महाराज, तनी कृपा करा, हम गरीब आदमी, हिसाब से जिन बतावा कि हम सब भगवान के पूजे पाठ न कर पाई महाराज, अपने हिसाब से थोड़ा अच्छा, ठीक है। देख ले महाराज, काहे से कि अब देखा, देवी माई के हमें बड़ी श्रद्धा बा। अच्छा। और हम आपस करवाई हरदाई। हाँ। तो आप अपने ऐसे हिसाब से करें, जहिया हम आपके हरदम जौन है याद करी, कौनो भी पूजा पाठ, हमरे लड़किया बच्चा के बियाह शादी, हरदाई तोहई बोलाई। सब सुखी रहबे, मस्त रहबे। जजमान एक काम करे, एमन कुछ कम कइ दिहे समनिया में, बस। लेकिन जौन हम कहत है, एमन कम जिन किहे। एक ठे धोती ले लिया, एक ठे कुर्ता ले लिया, एक चप्पल ले लिया, एक ठे छाता ले लिया, एक ठे लोटा ले लिया, ठीक बा? पाँच ठे कटोरिया ले लिया, पाँच ठे चम्मच ले लिया, ठीक बा? एमन कटौती ना होई भैया, एमन कटौती कइ दिहे, समनिया में थोड़ा चले। ई लिखवावा ना है, हम का वैसे बताई देब। जौन बतावत है, ई के का दिया? ई पंडित का हो गई, पंडित का। यह तोहे फल मिले, यह फल मिले तोहे। पंडित जी, आपसे हाथ जोड़त है कि हमरे देवी माई पूजा में कौनो ना विघ्न हो, चाहे ओकर सामग्री का हम कर्जा लेके आउब, लेकिन सामग्री हम पूरी ले आउब। आप अपन एडजस्ट कर ले, हमार पगार होए, अब हम गाँव से आए हैं, हम परेशान हैं, हमार पगार होए, आपके हम कहबा बढ़िया कुर्ता धोती कुल पहिराइ दे, बाकी आप हमरे जितनी शक्ति बा उतना हम आपके करब। महाराज, कैसे हमार पूजा पाठ करब तो करावे, अब गरीब आदमी है, अब उसमें अच्छा, चलो ठीक बा, चलो तू कुल ले आओ, करब, लेकिन थोड़ा समनिया हमार समझ लिए कुछ। अरे बिल्कुल, आप समझो महाराज, कृपा करें, करवावे आप। ठीक है, ठीक है, ठीक। ठीक महाराज। ठीक है। ठीक है, चले महाराज, पा लागी। राजा हो गया, राजा हो गया, मस्त रहा, भगवान करें सुखी रखें पूरा परिवार के, जौन बा बाल गोपाल बना रहा है, जौन बा सब, जौन बा भैया, जय श्री राम, जय श्री राम, राधे जय श्री राम, जय राधे कृष्ण।